हमार खूने खौलत बा, इनका मार दी। चैला ना फाट गया। नहीं, नहीं, मारपीट जिन करा। अब एक काम करा। हाँ। ओहो भाई, मेहरारू। अरे राजू नहीं के, हमार नाव बेकारू, और तू राजू मेहरारू रख दे। अरे भाईवा, ठंडिया बहुत ज्यादा पड़े लाग, इस जवनिया लड़बड़ा या दाहिने बाएं होत है। हाँ, ठंडिया से ती होई सकत, लेकिन ई ब्याह के नमवा अमवा जौने थोड़ा कायदे से लेवा करा भाई निकाऊ। नहीं लेहे भाई कायदे से, लेकिन ठंडिया के मारा जिभिया कांपत ही बा, का करबे? अरे, कांपत ही बाटे, बहुत तेज ठंडी बा। का तोहरो लागत है? अरे का हमरे ठंडी नाहीं लागत का, हम प्लास्टिक व्लास्टिक है? अरे राजू, हिलाए देहे बा, एकदम कांपत है। हमहू के हिलाए देहे बाटे। एक ठी लड़कियो लिए आए है यार। अरे का करी, ठंडिया में इहो कांपत बा बेचारा। इहो साथ नाहीं छोड़त है के। हाँ, तनिकी गरम रहत है, एक मर्द अब काहे रही थे। हाँ, हाँ, अब अरे राजू, हम तो रतिया भर तापत तापत एकदम चपनी पकड़ लेहे बा। चपनी न होए राजू नहीं के, तू राजू कुल अड़बंगई बोलत है कहे, हमार नाव बेकारू कहत है या मेहरारू। अब अरे ऐसे इत्ते करिए होई गो बा राजू गोड़वा भाई। अरे तपनी कहत है कहे। अच्छा, अच्छा, वो तपनी है। हाँ, ऐसे तू कुल राजू बेकार कइ देब्या। कहूँ नाव गड़बड़ लेब्या, बेकारू के मेहरारू कहब्या, तपनी के चपनी कहब्या। हाँ, ठंडिया बहुत लाग, जिभिया लड़बड़ात बा, का करी? हाँ, हाँ, लेकिन जिभिया थामे रहा। एक ठी हमार भाई बा और उपद्रव के रहत है। ऊ का? जब सोवे जाए, रजइया खींच के गिराए देत राजू हरदम। अबहीं 5:45, 9 बजे सोवत दिन में अपना। हाँ। हम मारे काम करे के रहत है, भैंसी कुए डारा, सानी पानी, एक तो दिन भर साँड़ सारे खेत में रखावत रखत भी आई अरे, साँड़ के तो बड़ी परेशानी बाटे। चला देखी सार का करत बाऊ। चला, हम तो चलत ही भैया, सो तू जा देखता का। हे भगवान, ई तो जवन नरक किहे बा। 1 रुपया सार काम ना करत, दिन भर घूमत, दिन भर घूमत, बस संझा होते सोइ जाए 6 बजे, उठे 10:30 बजे, 1 रुपया काम ना कर सकती। जान उबिवाए देहे बा सार, जान उबिवाए देहे बा। ये मैंने कहा थे कि सोत बस जागत बा। सझइन सार सोई। चली सोई, एकदम ठंडी के मारा जान जात बाटे। हम कैसे कैसे खरीद खरीद लेके आई, धरी बिस्तरा, तो फिर हमारे बिस्तरा ले लेंगे, अपने सारा खरीदते ना 1 रुपया का। हाँ। अरे ठंडी कस लागे लाग भैया। यह देखा, यानी कै ससुर के हम तो विवाह बिस्तरवा कुल खींच ली लिए थे, हम तो वैसे उघारे रह जाई थे। ले आपके हम हो। फिर जड़ाए लाग। अरे, ये तो एकदम जीव विवाह देहे बाटे। इसलिए, अरे, एकदम नरक देहे बाटे। का जानी का खाए खाए आवत है, पादत है, यही गंधात बा। छी। का बताई? ई सार आसमाने न एकदम उबिवाई देहे बा। बतावा, न ससुर न काम करे, न धाम करे, कि एको रुपया कब बन, त इसमें मनही बन कर लागे। लाते देवता जौन बा, बाते से ना मनते। ये तो शाम को कैसे सोवा है। नरक कई दिन है ससुर, सोवे ना मिलत, एक क्षण ना सोए मिलत। रात बिरात एकदम नरक। का हो? कैसे हम निचवा गिर गए? सपना देखे होबे। सोवा रहे, मारा एक लात ने। का कर हम मारी राजू, हमें कौन मतलब मारे तुमसे बा? आ तू कैसे रतिया उठ के बैठा है? तो का करी? अब सोवत है, तू बिस्तरा खींच लेत है, जड़ात में हम कांपत है। अब जड़ात बा त का करी? एकदम उबिवा जा रहे हैं राजू। बिहान से अपन खरीद लावा एक ठे बिस्तरा। मारे है एक लात ना? हम मारे वाले ना है। तब कैसे गिरे है? सपना अपना देखे में गिर पड़ा होबे। नरक ना करा करा सोवत की, बताई कि ना, जाए मन कहे अलगे सोवा करा। अलगे सो, हमार कमर, हमार दे। कैसे तहार कमर या हमार कमर या? एको रुपया खरीद के हो लाऊ है? नाही तो खरीदे ना है, हमार न हो एकरे माने। इनका हो। अब हम भाग जाब कमरो मरो लइके से करबे। भाग जाबे। एक काम करा, रात के हम लेवा करी, दिन में तू लेवा करा। नौटंकी न करा, रात को सोवत की पहले सोवा मनई कि न जाने कि न। मनई कि न सोवा नहीं तो इहे ले ले, खींच ले, हम उघारे रहित। कहा तो सोवा। हाँ, हाँ। अरे ससुर, कहा काव सोवई हम, फिर खींच लिहिस। जब एक्को दाएं सोवे पाई तब तो। का बताई नरक बा, ये हमका मारे वहीं एक लात, हमहू इनका मारी और सोई जाई, ये तो उठ के बैठो रहे हैं, हमें जानू न पाई हैं, ये जानू न पाई हैं। हो राजू, ई केस गिर पड़े, ई मारिस वारिस तो ना है, लेकिन तो सोवत बा। होइ सकत ठंडी लाग होए, गिर पड़ा होबे। सोवा, अरे नरक बा राजू, एक ही बिस्तर में 10 जने सोवारा कैसे का होए? अरे ठंडी लागत, अरे सार नरक कई देब एकदम, मारे वो विवाह डारे बा। यार तू का रतिया बरबरात है यार बैठे बैठे। अपना सोवत बाटू, हियाँ बिस्तरा खींच ले, हम कांपत है रात भर। का करी, सोई न रतिया पहरा देई? तो कब मर राजू, हम देखते कांपत है हम। कांपत है तो ओढ़ते का है ना? तो कुल तो बटोर ली ना खींच खींच के। जब ना ओढ़ते तो हम ओढ़ ले आई थे। ना ओढ़, हम ओढ़े तो खींच लेबे अपने ओरी। आज बाद हमरे लगे सोया ना, ठीक बा? नरक कई देते हमारा थे। हम अपन ही कमर रजाई लेके सो जा, तू जा वहीं घर में सोया। जा खरीद के लेके आवा, तब सोआ। खरीद के लेके आवा, तुहिन लइका आ रहा का? नहीं। एका दादा जौन मरि गए, वही खरीद के लेके आ रहे हैं। ए, तो दादा तुम्हारे दादा तो रहे ना है। नहीं, तहार दादा रहे हैं। नहीं। कह रहे हैं तो हम ही का बताए क्या रहे हैं? बताए गए रहे। ये ठीक रजाई के मारे हैं, नरक कई दे है यार। तो दिन में तू लेवा कर, राती खान लेवा करी। नाही, ऐसा ठीक आए। तब क्या ठीक आए? रतिया के हम ले रहा, दिन तू। भाई, ये ठीक आए ना, तू दिन का अपन ले रहे, हम राती के ले रहा, लेकिन लगे ना सोई, ठीक बा? तो हम का हाथ में लगा सोवा? हाँ, ना सोई। रात भर बरबर, बरबर करा थे। जब सोए न पाउब तो बरबराब न। हाँ, तो हम आज बाद रात के ले रहा, दिन के तू आपन ले रहे हैं। चल, हम दिने सोए ले, तू रतिया सोए हाँ, लिया। दिन भर तू सोए, रात भर हम सोए। चला, ठीक बा। हाँ, जा। चला। हम सोइब। मारत है, नरक कइ देत है। सो, सारे रिवाज है एकदम। का भैया निकाऊ? ए निकाऊ, निकाऊ। का हो? अरे राजू, अबहीं तक सोवता है यार, 11-12 बज गए। अरे भैया, का बताई, रतिया में जागित है, तो दिन में सोवे के परबे करत है। अरे राजू, इतना बढ़िया कमर सम्मर बा, तब के सरतिया भय जागत है कहे? चुप रहा भाई, बा बड़ा नरक। अब एक दिने में ओढ़ी तो गर्मी होए। और रात के छोटकवा लेके सोवत है, बांटे बंटवारा के बा। हाँ, इसे बंटवारा भा बाटे। अरे राजू, कहा तो दिने में तू लेके सोवा, रतिया में हम, और रात में भाग ठूठू ठूठू ऐसे, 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 ऐसे तपता जला के। अच्छा। तापी तब चपनी पर याद में कुल। ओ राजू, चपनी ना, फिर गड़बड़ाई बोलत है, तपनी आटे। उहे, उहे, उहे भाईवा एकदम पूरा हो जात बाटे। अब लेकिन तबो कब तक तपब्या? हाँ। लकड़ी खतम, आग बूती। हाँ, ओकरे बाद फिर वैसे हरी फिर कहाँ हरी पाई, ऐसे कहूँ पैरा मोड़ के सोइत है, कहूँ हारी भारी करी, कैसे, कैसे? बड़ी समस्या बा राजू। कौनो जुगाड़ लगौते राजू, जौने सार उ रतिया में सोए पावत। अच्छा। या तो फिर हमहू दोनों मिले इकट्ठे सोई। हाँ, हाँ। जानत है भैया? हाँ। जब इकट्ठा सोई दोनों मिला, तब ना ठीक पड़त। रतिया भर राजू तबो ना सोए पाइत हम। खींच ले कमरवा, खींच ले रजइया। हाँ। उघारे हम रतिया तो कइ दे तबो हम। तब है तो तपनिया परिन जा दियो, सही कहत रहे है, ठंडी उहे भाई, बहुत नरक बा जियरा क मारे। तब है तो तपनी से चपनी कहीं शुरू का आदत परी है। हाँ, सही एकदम जिभिया भी लड़बड़ात भाई, ठंडी में रतिया में कांपत रही थे। हाँ, हाँ। दिना में कितना घाम लागे, लेकिन कुछ पास वास करत ना है, घमवा जनात ना है। रतिया में कांपा रही थे। हाँ, ई तो बा। कौनो आइडिया लगावा, दिमाग बतावा। दिमाग तो लगावे के पड़े, लेकिन अकिल थोड़ा गहिरे गई है। अरे तो निकारा खोद के का राजू गहिरे गए बताओ। हाँ, अब रुका निकारी तो बताई। तो हो राजू, भूत पकड़े बा का? भूत पकड़े बा का? आब निकरी। बड़ी मेहनत करे पड़त है। हम तो डराई गए राज, हमके भूत ऊत पकड़ ले बा। नहीं, बड़ी मेहनत करे पड़त, तब देखा थक गए। बताओ, बताओ, जल्दी बताओ, का निकरी? निकरी है बाटे आइडिया। जानत है? हाँ। दिनम तोहार होबे करे। हाँ, दिनम तो बा हमरे या। हाँ, जब दिनम तोहारे आटे, तो सांझवा का ना, हाँ, कमरवा भेज द्या। अच्छा, जब अनियरवा होवे लागे। जब अनियरवा होवे लागे। हाँ, हाँ, बढ़िया बतावा। हाँ, तब भेज द्या। और जब भेज देबे, ओकरे बाद कह दिया, "भैया, लई जा, तोहार कमर आटे अपन।" और का? ओकरे बाद जब सार लई जाए, रतिया सार उहो न सोई पाए। हाँ। हाँ। दिमाग लगाए ले गया गुरु। अरे, बहुत बड़ी मेहनत के है, नाहीं तो ये सब केहू दई वही नाहीं पाए, तब इतनी मेहनत किए करे। एक तो ससुर अकिल निकारे बदे। वही माठा मारत है। हाँ, अब दिन भर अगर हम अकिल निकारत रही, तो थक ही जाई है अकिले निकारत निकारत। हाँ, उ जीव निकर गया तोहरे ने। अरे, एकदम पसीना हो गया। हाँ। तो उहे बात बा, तो संझा भेज दे। और ओकरे बाद जब आवे, कह दे, "भाई, उहे तोहर कम्मर धरा बा।" लइके जा अपन। हाँ, तू लइके जा, ओढ़ा। दुई या तीन दिन के अंदर अंदर मना ठिकाने आई है, बताया। चला ठीक बा, फिर चल जाए। आज पता लाग जाए उन्हों बच्चा का कितना मजा आवत। रात में सोवत है, हम रात में जागी थे। जब चार दिन रात रात जगिए तब गांड फाटे समझ में आए, एकदम नरक कई दिन है चूतिया घोड़ी। आज पता लाग जाए उन्हों बच्चा का कितना मजा आवत रात में जागे के, का सुख होत है। अब पता लागे उन्हों बच्चा का। खूब बढ़िया सुखवाए पानी भेज भेज के, जब जगिए तब समझ में आए। आज सोवे, सोवे रात में रोज हम जागी था, वो न हो सकी। अब बहुत मजा आए। ढाई दे, ढाई दे, आवे सारा उले जी, और ही तब पता लागी, आज मजा आ जाए। ए भैया, रजइया कहाँ बा? रजइया बिस्तरा में होए, का मुड़प ले घूमत है? अरे बा कहाँ, कहाँ सोवा रहे है दिना में? वही खटिया पे होए। जात है लइके, रात में हम सोइब। जा सोवा। सोवा सारे, आज पता ही लाग जाए कितना मजा बा। अरे, ई रजइया केस भीज बाटे? अरे, एमे से त पानी चुअत बा। अब देखा हम कैसे सोइब रात भर। आज जान ले, आज ठिकाए ना, आज जान ले, आज बवाल होइ जाए, एका जान ले बतावा। उनका कवन काम रहा एका भेवै के, यही बतावा रे मोरे राम। इतना भीज बा, कैसे हम सोइब? भीज रजाई लइके सोवत, अब्बे देखा, अब्बे आज ठिकाए ना। का हो है? का हो? तोका लागम मारे तू होइ जाबे। झापड़ मार, खड़े खड़े मुतबे अब। हम कहा था ठिकाए ना, जान ले। का ना ठिकाए, का हो तू? ई बतावा, जब रजइया दिना और रतिया बाटे है, काहे तू दिने में रजइया भैया भेज देते, हम रतिया का ओढ़ी? तो कचारी उचारी ना, धोई धाई ना, हमार दिने के मतलब हम दिन चाहे जौन करी, चाहे ओकर धोई, चाहे ओकर सबुनियाई, चाहे ओकर फैलाई, तुमसे का मतलब दिना से? अरे तो वो तहार या दिने तो तू भेज देबे, हम रतिया कैसे ओढ़ी? अरे से हम दिने में ओढ़, जैसे तू रतिया में ओढ़ा। फालतू बकवास न करे। बोले अजीब हम कहा थे बोले अजीब ना है, चलो ला, हम मार दे, फूट जाए मुड़वा। अरे, का भाई हो, हो, हमका क्यों पकड़ लेना थे, मार दे। अरे, पकड़ ले। हमका क्यों पकड़ लेना, मार दे, पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले। का है बदी इतना राज तोहरे सबे यार, सबेरो सबेर मूड खराब कर देते हैं। का करे झगड़ा करत है यार? सबेरवा, सबेरवा ना अरे, सब पगलान बा। बताओ, दिने में रजाई हमारे यहाँ बाटे हैं नहीं। अब दिने में चाहे मौका ओढ़ी, चाहे बिछाई, चाहे जौन मन कहे तौन करी, इनसे का मतलब ससुर से? कहो भैया, रजाई एक बा। हाँ। इकट्ठे सोवत रहे हैं, पटरी ना खाई, तो बाँट लीन के दिन के ओढ़ के सोवत रात का हम, तो जब हम आई संझा काले रोज भे भे धई देत है, बतावा ई कौन सहूर है? अरे लेकिन उन्हों के बात ये सही है। का हो? अब वो दिन में काम कर लिए थे कहे, और तू रात में हाँ, तू भेज देवा कर मन का, तू भेज झुरवा लेवा कर। आए राजू, तू वैसे बतिया थे यार, भे गोड़ जात है। तो रतिया में झुरवाई ले होते। यार, रतिया में कहाँ झुरात है, दिन में झुरात है। दिन में झुरात। हमार खूने खौलत बा, इनका मन मार दे, चैला ना फाट गया। नहीं, नहीं, मारपीट जिन करा। अब एक काम करा। हाँ। ठंडी के सीजन ही आता है। हाँ, वो ठंडी के सीजन, और का? जैसे पहिलवा दोनों जने इकट्ठे सोवत रहा, हाँ। वैसे फिर दोनों जने इकट्ठे सोवा। ना, इकट्ठे ना सोइबे, आपन खरीद ले जाए दूसर। तू खरीद ले जाए का अपन? इकट्ठे सोई का, बिहान के इनके मतलब मेहरारू आ जाए, बियाह हो जाए, तब तो ना कहिए आवा तीनों जने इकट्ठे सोई भैया। ये हुड़ के मुँह में बोल बे तो। अरे। का बचर बचर? आप तो इकट्ठे सोवा। ये खरीद ना पावत है। मेहरारू आ जाए तब ना कहे भैया आवा तू सोवा, तीनों जने सोई। बाटे सोवहिन लाए। सोवहिन ले जा खरीद ले, सोवै ना देबे। छछुन्नर देखात है, जहिया सोवे। मेहरारू हमार सोवाई इनका। राजू न के भाई बियाह भवन की ही, मेहरारू बहन की ही से। आओ कमर बहिने बाटे इकट्ठा तीनों जने बहिने सोले। अरे जब बियाह हुआ हो ओकरे बाद फिर सोच जाए ना कैसे कही जाए। हाँ, बतिया सही कहा थे। अब बियाह भवन की ही, अब तीनों जने इकट्ठा, दू जने सो कमर पूरे परत बा, वही वह बीचवो में कहते नहीं तीनों जने सो जाए। तब ऐसे झगड़ा करिए तब। हाँ, अरे तब ये झगड़ा वगड़ा ना ना करिए। कि बतावा कैसे ठिकाए, जो ने भेज देते। अब एक काम करा दोनों जने। हाँ। जैसे सोवत रहे पहले इकट्ठे। इकट्ठे। हाँ। वैसे सोवा, वही वतन में भलाई बा। अब जब तक दूसर ने आवे, इनके लगे पैसे ही नहीं आइने, तोहरे लगे पैसे ही नहीं आइने। नहीं, नहीं, नहीं। कमर एक ही बात है। हाँ। अरे जब पैसा वैसा होए, हाँ। जब गर्मिया में है कमाहे उमाहे चले, हाँ, हाँ। तो गर्मिया में कमाए के फिर आपन ले लिया, फिर ओढ़े आपन गर्मिया में है दिनों रतिया कमरवा का। हाँ। और का? चला ठीक बा। चला। तब इकट्ठे सोवे खोए। हाँ, तो झुरवाए दी है दुनिया ना, तब फिर आप संझा सो जाए। भे तू है झुरवाई हम। अरे काहे भे यार? दे। अरे राजू कचारे है, चूतिया है, काहे अरे ये नहीं झुरवाई दे है। हाँ, चला। चला। चला, झगड़ा वगड़ा जिन करत जाए, ठीक बा? नहीं, झगड़ा ना। जब देखे के होई कॉमेडी, तो देखिया रामू कॉमेडी यूपी 44।